छोटकी, ए छोटकी। का दीदी? देखा, इन्हें महारानी के कुछ नाहीं पता चलत बा। 10 बजत बा कि 12 बजत बा, दुपहरिया होइ गई, तिकहरिया होइ गई। केस का दीदी? कैसे सूती रहू तू 12 बजे ले? अरे दीदी, हमार तबियत ठीक ना है। देखा, हमर मीठा मीठा पेट दर्द होता है, बार बार उल्टी होती है, कह दिया उल्टी करके आए हो। तोहार जब देखा तब तोहार इहे नौटंकी। जब से तू डोली उतर के आई हो, तब से तोहार इहे नौटंकी, इहे नौटंकी। तोहरे कतौ पेट पिराए, तोहार तबियत खराब हो, तोहरे बुखार हो, एको टाइम तू खाना कायदे से अगर बनाई देहो तू। का तू चाहत हो हम बाहरे करी और घरे में करी? अब कहाँ हम दीदी, तो अब यहाँ में देखा तबियत बिल्कुल ठीक ना हो, पेटो बहुत दर्द होता और उल्टियो होता हमें बहुत। अरे मोरी माई, इतनी नौटंकी बाज देवरान तो भगवान केहू जिन दे। हाथ गोड़ तोहार एकदम बर्फ भव ठंडा, तो का भव बाटे? हम थोड़ी ना हम कहे हमें बुखार है, हमार पेट पिरात, हमें उल्टी होत हो। पेट पिरात, उल्टी होत है? तो तोहार पेट पिराए, उल्टी होए और बाकी सब बीमार बा, केहू खाए पिए ना? हाँ? हमरा पेट पिरात रहा जब हम अकेले रहे, हमरा उल्टी पलटी होए, हमरा बुखार होए, लेकिन जैसे आराम होए ना, उठ के जाई, पेट पिरावा करे, अरे भैया हो, अरे भैया हो, ऐसे करा करी, खाना बनावा करी। हम तोरे मतिन नाय ना दीदी। हाँ, भलका, हाँ, तू तो सुकुवार हो, तू महारानी हो। आई हू बड़ी। चलो खाना पीना बनावा, हम कुछ जानित ना। हम कुछ बनाएब ना, हमार तबियत ठीक ना, हम सुतब। हाँ? जेके बनाए खाए खा, हम केहू बना के सब उपवास करे, केहू खाना पीना ना खाए? बना दे तू ना, बना ना सकत हो? अरे तो तू रोज बीमार रहबू तो रोज हम ही बनाई, तोहरे आए कवन फायदा बा? रोज तू बना, तू रोज हम ही सुबह संझा हम ही बनाए ला, आज हमें तबियत अब तक बनाए के लिए आई, गपागप गपागप चार रोटी ले लेबू, ई ना कहबू कि हाँ दीदी हमार तबियत ना ठीक बाटे। खाए में तो तोहार तबियत ठीक होइ जाए। देखा दीदी, तू हमें खाए पिए बिदा जिन कहा, जिन कहा खाए पिए बिदा। तो तू सुता और सुत के उठ के दीदी बनाई दे दे, तबियत ठीक ना, हमार तबियत ठीक ना तो हम कहाँ से बनाई? तबियत ना ठीक है। 2 मिनट में उल्टी होता हमें। तो 2 मिनट में उल्टी होता तो जाके दर दवाई ले लेना, भतारे के बोलावा। काहे बैठी हो सुती हो? दवाई लेबू तब ठीक होबू कैसे? नौटंकी जब देखा तब नौटंकी, तू नौटंकी फाने रहा तू। का नौटंकी फाने? ई नौटंकी है और का है? देखा तो भौजी का का कहत है, हमार तबियत ठीक ना हो पर सुते तो आए के का का कहत है हमें। भौजी का चिल्लात है तो? का चिल्लाई हो? हाँ, का भल त? 12 बजे के खाना पीना ना खाए? जाई बनाई दा ना। देखा, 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 मेहरी के मुँह देख लें तो बौराई गन, मेहरिये वाली बतियई हैं। अरे, का तबियत खराब है, जाके दवाई देवावे। हाँ, तो जाके दर दवाई देवावा, तबियत खराब है, सूत के ठीक करी हैं। जाके देखावा, चेक करावा। अरे, गल है गाड़ी मांगे ना। अच्छा। हाँ। गाड़ी मांगे गए रहा। और का? हाँ, तो बहुत जल्दी जा और दर दवाई लेके आवे, ठीक होए, खाना पीना बनावे, जा। चलो, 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 चलो। जा उठा जल्दी, जा दवाई लेके आवा। चलो। कर रोज तबियत खराब रहत है, जब से आए तब से तबियत खराब रहे। आइन बड़ी। तू बुलावेली बाझिनिया हो ननदा बृजा वासी न हो। सासू चला, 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 चला। का हो, आइटा दवाई लेके? आराम से, आराम से, आराम से, आराम से। हाँ भौजी, आई गए। का हो, डॉक्टर का बताएन? डॉक्टर का बताई ना, उनको छोड़ा है ना। हाँ। पहले जोन है ना, हाँ, घसटुआ। हाँ। कहा तो कहा बाइक ले जा, अरे बाइक ना हुआ, तो अरे यार, बाइक तो है यार, बाइक बिगड़ी हुआ तो ओकर का मतलब है? समझाए तो माने सराय के। हाँ। अरे छोड़ा जाए दे, उन्हों के जरूरत लागे कभू अइबे करे, हम मिले उनसे। हाँ। लेकिन ई बतावा डॉक्टर का बताएं? अरे पूछा ना, अरे पूछला, बोला हो। का रे छोटकी? का दवाई वाई देहेन? हाँ, दे। तो का कहेन? का भह? तू बड़की माई बने वाला। हम माई बने वाला है? हाँ, हाँ। सही में? हाँ, हाँ, सही में। कहो छोटकू? हाँ। तू बाप बने वाला है? हाँ, बाप बने वाला है। अरे, तो बड़ी खुशी की बात है वो। हाँ, हाँ। अरे बाप रे बाप, हमरे घर में लड़के हो जाए। चला। अच्छा हो, कम से कम हमरे ना होथन त हमरे देवरानिये के होई जाए। हाँ। बड़ी बात भाई। हाँ। अरे बाप रे बाप, हमरे त एकदम खुशी के मारे हमसे रही नाहीं जात बाटे। हमर इनके लड़के होए ना, हाँ। हम खूब सोहर गाई, खूब नाचब, सबके बोले, "जुग जुगे जिया तू लाला नवा बाबा नवा के भाग जागल हो ललना ला।" ए। कोई बात ढेर गाई। ए भौजी, ई ना है, ना? हाँ। एने कहा आराम करत, ऐसे एने कुछ खिया पे दूधा। अच्छा, खाना खाए का? हाँ, खाना खाते आराम कर लेबे ना। ठीक हो, ठीक हो। हाँ। ठीक हो, छोटका, तू सुता, हम खाना लेके आवत है। ठीक, आराम कर, आराम, आराम कर। हाँ, ठीक है। हाँ। इतना दिन हमरे भगवानवा कंचोदवा ने, भगवाना बहुत दुई खान। इतना दिन हमें आए होइ गया, हमरे कब्बो एक बिटिया तक नाई पैदा भई। आ एके देखा, उतर भरे में घरे लड़का होई खोई गया। हमार तो एकदम सुन के छाती फाटत बाटे। लेके आओ, लेके आओ। हाँ, लेके आवत है। आराम करा, ठीक, आराम करा, आराम करा। अरे, अरे, हमरे बेटवा है ना, बच्ची, तोके हम ऐसे खिलाई। ले, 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 खिलाई। हाँ, और तोके ना, झुलवा लिया, झुलवा। खूब बड़ा झुलवा, ओहे में खूब झूले। हाँ, ये बताओ, अच्छा, कैसे होबे? अरे, बहुत दिन के हमरे ना, कैसे होबे? हमरे मर्जी नहीं। काहे? बस ऐसे ही। देखा था हम? तोके देख के का? अच्छी तरह लड़की लड़का होई। वो तो वही लड़का। हाँ? लड़का ना होई। है, लड़की बढ़िया रही, भगवान जाने कहते। काहे लड़की? हाँ? अरे भौजाई, भौजाई, भौजाई। खाना हो गया? हाँ, हाँ, खा, खा, खा। हाँ, अच्छा, खिलावत रहा का? हाँ, भौजी खिलावत अच्छा, बड़ी शौक लागत है। हाँ, ऐसे खिलाई, लू, लू। हमार तो एकदम करेजा फाटत बतावा। अगर अउते मान लड़िका होई कि हम जितना दिन से आए, हम बझनिया, बझनिया कुल काम, तबे हमार आदमियो ना आए मारा। अच्छा, बना के लेके आई गए खाना। हाँ। उठा, छोटा खाया। उठा, उठा, उठा। का, का कहे हैं डॉक्टर? डॉक्टर कहे हैं कौनो काम ना करे का। कौनो काम ना, कौनो बात ना है। हाँ, हाँ। कौनो काम ना करी, माई खाली सूत के खइहैं, लोग के लड़का पैदा करती। अच्छा, कौनो बात ना है। हाँ, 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 हाँ। चला, हाँ। सेवा वेवा करत रहा तो हम। सेवा, हाँ। अब काम तो ही कुल करे हुआ है। हमें? हाँ। हाँ, चला, कइ लेबे, कौनो बात ना, कइ लेबे, हाँ, हाँ, हाँ। कइ लेबे। हाँ, अल्लाह खाना खा आराम से खा ले, छोटका, खा ला। हाँ। खा ला, कौनो टेंशन जिन लेहू, हाँ? खूब, खूब, खूब नारियल पानी वानी खूब बढ़िया से खूब खाना वाना खाबू ना, हाँ। खूब बढ़िया एकदम मस्त स्वस्थ लड़का पैदा होए। खा ला, खा ला। खियेबा का? हाँ, बात है। अच्छा, हम ही तो लजात है का? ना, ऐसा कोनो बात ना हुआ। हाँ। हाँ। अच्छा, खिया दे, खिया दे, तू ही खिया दे। ना, ना, ला, खाई ला, ला, खाई ला। खा ला, खाई। हाँ, खाई ला। हाँ? ले ला, खा, अरे लेके रखा, खाबू के? हाँ, खा ला, खा ला, कोई दिक्कत ना हो। लड़का, इतना खुशी वाली बात हमरे घर में पहली बार जो ना कि लड़का होए वाला है ना। हाँ, हाँ। बहुत खुशी की बात है। हाँ। कहो दीदी, कैसन खाना बना खाए त मन उल्टी मती ना आवत देखा मैं। खाना खाते मन तुम्हें उल्टी आवत है?